भैया, हियाँ आओ। दुल्हनिया, का जानी का करत है। का अम्मा? अरे दुल्हनिया, उनका रिपोर्टवा आए मोटका के, कुछ भवा, कुछ पता चला? ओकरे एक्कौ लड़का ना होए, बाझिन रही हैं। हाँ, इतना देखाई सुनाई ना है, सही कहत है। और हमरे लड़कियन की जिन छुआ करें। हाँ, सही कहत है। उनकरे लड़के कबहु न होए और आपन लड़के होआई ले। तब तोहसे पीछे आए, उनसे पीछे आऊ तो तोहरे होई गवा, उनके भबई नहीं किए। इतना दवाई दर्पण ओझाई बैदाई कराई ना आवत है, कुछ पता ही ना चलत था है, होए कि ना होए, का मालूम। आए, हमरे होई गए, उनकरे नाई भवा। तब तू तो उतई मान हमें दे दू नाथ, हम खिलाए लेहे, ओकरे लागत सही में ना होए। जा तू आपन काम कर बिटिया। ये हमार पतोह अच्छी बाटे, हैं तो मोटका मोटा कोलू भाई हैं, इनके का लड़के गदेला हुए। भूजत हैं, 12 साल से हम खियावत खियावत परेशान हो जात हैं। मूड़ पिरात है, इन्हन न पानी दें, न चाय दें। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, आई पानी लेता तो हमें पियास लाग बा। ले मम्मी, चाय पी ले। के कहेस तोहई चाय लियावे के? हम ओका कहे रहे लियावे के, तोहई कहे हैं? तोरे हाथे के पिए? आ उहे धुजा देखावे हमें। तोहे देखे हमार मूड पिरात है एकदम। का हो मम्मी, नाराज हउ का हमसे? का नाराज अही? तब काहे फेंक दुहु कप? एक ठे लड़के देन नाहीं पावत हूँ, और चाय आई है पियावे हमें, पानी जुड़वावे। जब देखा तब लड़किया लड़किया करत हू। एक लड़किया छोटकी के बा न, अम्मा लई लेतुन खिलावा। हाँ, तो छोटकी के सालो भर आए नाहीं भवा, तो लड़के होई गवा। तोरे 12 साल से लड़के नाहीं होता, तोहे का खूटा पूजब लइके यहाँ, का करब? बांध के खियावत ही खाली जिंदगी भर से। का बा अम्मा? का भवा? तोहे कहे चाय लियावे के, तेनसे का पठाई दूँ? ए नहीं के कस लिया एक मोटका माई के, तोहरा तक नाहीं पीतिन जानत हूँ ने। हम ओकरे हाथे चाय पीत है, उ जानत है। हम आवाज देत रहे, तोहे सुन लिहिन, ये दौड़ी आइन लइके। तोहरे लड़के नाहीं होत, जाओ आवा। खाली तू लड़के होवावे के काम कर। नाहीं होत मम्मी, तो मन हम का करी? काहे के नाहीं होता? इतना मोटाबू खाए खाए तो कहाँ से होए? इतना ओझाई बैदाई कई नाहीं, इतना दवाई दर्पण कई नाहीं, तोहरे ना होता ही नाहीं ना। ऐसे बोलत हऊ जैसे आप तो बहुत पतील हऊ। अरे तो हमारे तो साँड़ सस पैदा करे है, बड़ा बड़ा होइ गए हन। पैदा नाहीं करे रहा तो ऐसे ही आऊ है दू दू जनी। छोटका तो हऊ, आज मम्मी के चलते हम ऐसे बोलत हऊ। तोरे लड़के भवा बा, हम तोरे लड़के का आपन लड़के समझित है। और तू कहत हऊ जा लड़के होवावे। नहीं, ओकर लड़के जिन छुआ करो, ओकर लड़के छुबो तो ओहू पर असर पड़े, वो न बाज ठाठ हो जाए तोहरे की नहीं है। छुआ जिन दे रे आज से। अब एमन हमार का गलती, लड़किया नाहीं होता? हमहू कहाँ कहाँ नाहीं देखाए, नैहरों में गए, इतना कड़वा कड़वा दवाई पिए, का का नाहीं कही नाहीं, अब नाहीं होता तो हम का करी? नैहरन में जाए जाए चाटे हऊ, चार ओर चटुआ ही करे हऊ, तो कहाँ से होए? नैहरन को खात ही नहीं मारी, नाहीं होता। घरे घरे लुक लुकाए, लुक लुकाए चाटत होइहीं। कहो अम्मा, तू तो बोला चले, कहत हई बड़ी हऊ, ए काहे बोलत हिन छोटवार होई के? तो बोलबे करे, जेकर बोले के चांस आवे ना बोले। हम तोहसे 25 दइया कहे ना, एक दइया सइया के चेकअप कराई ले त नाही। हमरे बेटवा में कुछ खराबी नाहीं बे, जानू कि नाहीं? हमार बेटवा एकदम पातर के नीक के बाटे, ओकर बॉडी बा का तोहरे के नहीं है ऐसे? ओकरे में का खराबी बा? तू बिजी रहू, हम सोचे चाय बनाई के अम्मा के पियाई देई। हाँ, त अम्मा तोरे हाथे नाहीं पियत रहे। तू दिमाग खराब करे हैं। बनवाई के? चला ठीक बा, तब अम्मा हमरे हाथे के झाड़ूओ पोछा ना करही। काहे ना करबो? हमरे हाथे के ऊपरी उपाथा चूल्हा में ना लगे, हमरे हाथे के कपड़ा धोई दे, तुहो ना पहिनबू कि नाई? हाँ, तो का करबू तू तब? जवन बहरे बहरे काम बर्धन वाला रहे, खटई वाला, उ हमसे खटवबू। और जवन खाली ऐसे डोलावे के रहे, पलटा हिलावे के रहे, उ छोटका के दे देबू। उही ले बटबई के हो तू। कुछ काम के बाटू नाई त गोरू कोयर ना आवा, पानी ना आवा, गोबर पाथा, जा घास चोल के लियावा, गेहूं काटा, यही कुल करबू। इतना त रानऊ परोसी ताना न मारत होई, जितना तू मार देत हू अम्मा। तू मोट कहू दीदी, बहरे काम करा करा, समझू? उ खाली बनाए खियाए माजे। न समझे दीदी, गोजी लिए के मार दे दीदी के। हाँ, अम्मा, एक चीज बतावा, हम इतना दिन होई गए, हमें 7-8 साल बियाहे के, आज तक सूट ना पहिने, ना ड्रेस पहिने, और ये ड्रेस पहिन पहिन टहरी ही, मैक्सी पहिन पहिन टहरी ही, सब देखत है। इनकरी के दाई कहबू कि मॉडर्न जमाना बा। तोहरे जमाना में अटता ही नहीं रहत, का पहिरबू? ओकरे जमाना में अटत त पहिरावत हई हम। वाह, हमरे जमाने में त कहू हेतने के नीचे, घूंघट के नीचे रहू। 4 ही 8 साल में तोहार एकदम मॉडर्न होई गयू तो हूँ। और तोहार शरीरिये बा पहिने ला, पहले अपन शरीरिये देखत हो। पहिनबू तोरे होबे न करे। ससक जाए हैं ही आइके। तोहसी सबे से ना बहस में केहू न पाए। केहू न पाए तो जो का करे, आऊ बहस करे, के बोलाए रहा? इतना सुनावत हू, इतना केहू भी ताना न मारे, जितना तू सब घरे क होइके मार देत हू। लड़किया नाई होता तो का करी, फार के नाई ली का पेटवा में? ठाट बरधा का करब पाल पोस के, वही हाल बा कि जितना तोहे खियाई ना, एक इनारम नाई होई तो भर गे होत इनारा सरवा। जब इतना इतना खाई तो कहाँ सोए लड़किया इनकरे? इनका कही थे दूध रोटी इतना खावा करा दो ठे, तो खइहीं इतना भात। मतलब खनवई खास लड़किवा रुकत ना? अरे मोट के हऊ, चर्बी चढ़ गई तो कहाँ सोए? एक तो मोट क हईन भाई से कहाँ सोबई करे इनकर? हे चचड़िए देखा एकर, बहुत ज्यादा बोला तो छोट हऊ, छोटे के नाई रहू। उ करतब के हे बोले ला तो बोलबई करे, बोलाई, बोलाई। सुना, अब नहीं चली जा, इनका न छोड़ देबई, दूसर लियाऊ अपने बेटवा के, और का करम? जाए द अम्मा, तू अच्छे से बनावा खा रहा। तू बनाई बनाई खियबू अच्छे से, हम बनाउब खाब खियाउब, और तू अच्छे से खावा करा। बहुत दुबरान जात हऊ, इतना पतिल पतिल हाथ बाटे हैं, काजू बादाम पीस के ना पीतू। उ देखा कैसे मोटान बाटे कोलू एस। पीस के पीत है तब। अम्मा का तू देखे हमरे ओरी लड़की बूझ बियाह कराई दियो, उनकरे लड़किया होए। हाँ, सही कहत हऊ, बियाह तो करबे करम। का ये सोचत है इनका राख के ऐसे खियाऊ का? अब इनसे मोट मोट काम करवावा करू, करा जिन करू, बर्तन खूब जार जार धई देवा करा, माजा करई, घसा करई। का करही? हाँ। जही थोड़ा मोटाई पचे। भैया के बियाह नहीं से कह दे। हाँ, बात करा अपने पापा से, हम कह देबे बियाह। जा दुल्हन, तू अपन काम ए करा। अम्मा, जा देखा मोटका माई का करत हई। हाँ, जात है, देखब का करत हई। जा मोटका माई, तार कदर ही ना होए, हम अम्मा के लड़के दे ना, हमरे कदर करी अम्मा, जा। ला रानी, तोहे बिना समोसा लिया है। नाही राजा, हम समोसा ना खाब। अरे, ई मिठका समोसा मन खोवा ना आवा बा। ये कुल खाए खाए मोटाई जात ही, माई तोहर ताना मारत हन, कहत हन, "एकरे लड़के नाई होत, खाए खाए चर्बी बढ़ाए बा।" बाझिन होए बाझिन, ई कुल कहत हिन, हमें अच्छा लागत है का? तो तू माई के कह देना, तू मोटा हमें बिना ठीक है ना, तो कौनो दिक्कत ना, बिला खा। ना, हम ना खाबे, जाए दे। एमन खोवा ना आवा, खाए के देखा, हम पहले खाए, बहुत मीठ रहा, तब ले है, ला। अरे बाप रे। एकदम चपुआ रहा गए, पहले खाए एकदम न मन सीढ़ा चुअत रहा जैसे गुलाब जामुन। हम तो पहली दइया देखे मिठका समोसा। का करता है रे ये? छोड़ेगा? ये बाजार से लिए लिए खियावत आ तब ते ई मन बड़ाई भई बे। इतना कोलू होइ गे मोटाई के। तो खियाई ना तो का करी? ई कुल दशा यही का है, भोगत है हम लेके 12 साल से, समझे? तोरे। देखा, समोसा, यही के नाते हम जलेबी। खात नाई रहे। दे। देख के न देबै, हमार छोटकी पतोह खाए, उ पातर छीतर के अरे बा। तो हम ना खाबै, तोहार छोटकी पतोह नाही, खाए। इनका खियौबै जिन करा कुछ, इनसे खाली काम करवावा, दुबराएंगे। तब ओने खाली टिग्गप सेकवावा। इतना हमार रुपये पैसे बर्बाद होता, इतना राशनो पानी बर्बाद होता, कुछ होता ही नहीं इनके कठोलिए से। तू बोले दे, टेंशन जिन ला, हम चलब ना डॉक्टर के लगे देखाइब ना, का दिक्कत है? और वहाँ लड़किया बच्चा ले का करब हम सब? देखा, हम चाही ना त हम तू अलग होइ जाई, लेकिन हम नाहीं चाहित कि परिवार बिछड़े। और हम देवरानी के लड़कियन के आपन लड़किया समझित है, लेकिन ओ कल हम उनका लड़किया खेलावत रहे तो छोड़ लिहिन। तो छोड़ ले दे, जिन छुआ करा तू। तोहरा नाहीं रहा जात है ने, एहर ओहर उन्हन दौड़त रहते हैं, तो हम लई खेलावे लागित है। एक खेबा खटिए पर रोवत नान के लड़किया कोरम लई लेबै, ताकि छोड़ लई। अंदर से ना हमें बहुत बुरा लागत है। तो जिन लेवा करा तू, रह जा। अब भगवान हमें लड़किया नाहीं देत हन, तो मन हमार का गलती बा? और तू एको काम छुआ जिन, नाहीं देत हन जिन दे। हे सही है, तू हमें आपन पत्नी मानत है ना? हाँ, हम तोहे आपन पत्नी मानित है, तबे तोहे लिया लिया खियावत ही। तू और मोटाई जा रानी, हमें कौनो दिक्कत नाहीं है। तब एक काम करबा? का? मम्मी जब देखा तब हमरे चेकअप करावत हिन, अइसन अइसन दवाई खियाई देत हिन कि हमें मतलब इतना बदबू देत है, इतना कड़वा आवत, तबो हम खाइत है। एक दिन राजा हमरे कहे पे तू आपन चेकअप कराई ले, होइ सके कि भगवान हमार गोद भर दें। हम आपन चेकअप कराई ली? हमें का कमी मारे बा? अब हमें जब हमेशा रिपोर्ट में देखा, कुछ भी नाहीं देखौतई कि कवन दिक्कत बा, कवन दिक्कत बा। मम्मी त ताना मारत हिन कि भूत बा, परेत बा, ई बा, ऊ बा। तू चोरी से एक दाईं हमरे लिए प्लीज कहि दे। तो भूते परीते से लड़किया होत है? अब जब होए के रहे तब होए, जना केहू जान के लड़किया पैदा करत है। यही चीज ये तोहार मम्मी नाहीं समझतिन ना। आज तक केहू जान के लड़किया पैदा करत का कि नाही हम करत हई, अब लड़किया ही होए? सुपवा तो सुपवा चलनियो बोलत है, जोन एक्खे देवरनिया छटंकिया नान के, उहो कहि दे कि बाझिन होबू बाझिन। जब दिन नाई सही रहत, सब बोलत है। तू कहत ही हऊ तो हम चेक कराई लेब। ठीक बा। चला। चोरी से जाया, अम्मा के पता न चले, हाँ, नहीं त अम्मा हमका बिगड़िहीं। ठीक है। ठीक बा, चला। पानी पी ला, आवा। चला, दा पानी। इनका सबे खियाए के कन्नी का होए। हमार पतोह इतना दुबरान जात, ओका ना खियाओ। ए दुलहिन, पतोहिया छोटकी, हियाँ आओ। बड़की न सुने, दौड़ी आवे बा। का अम्मा? अरे तोहइ बिना समोसा लिया है, खाइ ले। मोटका माई के नाई दू है? नहीं, उनका का देबू? जाए देबू कि उनका जिन ये खाई खाई मोटान ही तब अइते। खात रहन, वो खियावत रहन, ता जेठौत लिया रहन, छोड़ ले है। ल तू खा। तू इतना दुबरान जात हऊ, पातर होत जात हऊ, खाए में ध्यान देतू नहीं। अब वो चहल चहल अपन कोल्हू से बैठी रहत है। हम सोचे थे पनीर बनाई, हमसे खावा जाए। पनीर के भाजी पूड़ी अपुआ भी ना बने दे। और उनकर भाई पतीले खिचड़ी डाल दे। हाँ, सबसे बढ़िया कहू। पतीले खइहीं चिम्मचे सपक सपक तबे पतील हो जइहीं। पतील हो जइहीं ने। हाँ, ल तू खा, जाए दे। खा, कैसन डरात हो, सुनका जीन, खा फटाफट। तहूँ खाई ले। नाही, हम खाए है, तू खा, इतना पतरा पातर पातर होत जाता हूँ। और वो देखा कैसे मोटान बा खाई खाई के, तू ओकरे देखू कुछ सीख तू तब, तोहरे तो एको पैसा के बुद्धि नाई बाटे हैं। निक बना? हाँ, निक तो ऐसे बा। निक निक मंगावत है लोग लता, कभऊ नूडल्स, कभऊ मंचूरियन, ले यही मार गबागब खा जल्दी जल्दी, तोसे तो मोहई ना डोलत तोर। तोका केतना ध्यान देई? मोदी कहे काजू धरे है, पीस के पी ना, तू देखे चबात रही चुप्पे चुप्पे। तार वो कुल चुकई ना आए, पैकेटियो। जनतू ना आए बाई। काजुओ बदामवा? हाँ। तोही कही थे कुल खाए जावा कर, तू उ खाई खाई मोटान बा, तू खाए के ध्यान ना देतू। हम ओका चोराई धरे है। हाँ जा, काजू बादाम पीस के पिए कर, तोही कही थे। चबाई चबाई, जा। हमें खाए के होते ते नहीं लिया के देत। कितना ध्यान देई तो है हम। वह हाल बात है, उजरत रहत हमें देख के, तब हम तोहे मानित है तो उजरत है। खियाए ले बूढ़ा, खियाए ले। कहत ही ने तू बुढ़ाई दइये भोगबू। इतना पुरान पतोह हम होई गए कि हमार कदरई नाई ने। चार दिने की नटुल्ली आई बे, एका इतना सेवा करे हइन कि हाथे से खियावत हइन। लगतई नाई ने कि सास पतोह हइन। जैसे बिटिया, इतना अपने बिटिया के न खियाए होइहीं। भगवान इनकरे बिटिया खुदई ना औलाद कहा बा ना, जे दूसरे के बुरा चाहत ओकरे संगे खुदई बुरा होत है। हमई इतना उटकत अहिन, ताना मारत अहिन, इनकरे बिटिया के होतई ना, इन्हें बम्बई, दिल्ली, कलकत्ता, कहाँ कहाँ नाई दवाई करत अहिन। ऐसे ही तू भोगबू। अब बुढ़ाई दाई जब हमरे लगे अबू ना, लेउचा दई देब। बहरे के काम कुल हमई दई देही, अउ अंदर क ओनसी करइही। फटाफट पुगुरा गर्दा झार लेई, एकरे बाद चलथई एका बालब। गोरुओ बेचारी वैसे ही खाए काऊ। तू सही कहत रहू रानी। सही मतलब का भा? डॉक्टर हमही में कमी बताएन है, कहत रहन तू नशा पत्ती करब बंद कई दे। या देखे, कहन धूम्रपान करत है, ई नाते तोरे लड़किया नाय होत बा। तमाकू, बीड़ी, सिगरेट कहन कुल बंद करबे, तब जाके तोरे कुछ होए। देखा, अगर 8 साल पहिले ही अम्मा तोहार चेकअप कराए होतिन ना, त आज हमरो सबके लगे 4-5 साल के लड़किया लड़की रहतेन। लेकिन अम्मा हमेशा हमार ओझाई कराइन, हमका दवाई पियाइन, जबरी नकुरा दाब दाब दवाई पियावे, जबरदस्ती कराइन। टेंशन जिन ला, हम अब नशा पत्ती एकदम बंद कइ देबै। हमें दूर दवाई देहन, कहतन यही खाबा, तब तोहार कोनो दवाई कहतन कुछ काम न करे, जब तक तू ये दुई दवाई न खाबा। एक काम करा राजा, सैया हो, ई बात केहू के पता न चले चाहे कि कमी हमरे में नाई, तोहरे में बा। तू आज के बाद बाप न बन पउबे, नहीं त ना सब तोहे ताना मारी मार खाए ले जाई। हमें केतनो ताना मारी हम सह लेब, लेकिन तोहे केहू ताना ना मारे। तू टेंशन जिन ला, हम केहू के पता न चले देब, और दवाई खाब जब ना, कुल सही होइ जाए। बतावल। का करत हो? इहे पूरा जात रहे बालई बिदा। चला लगाई दी फटाक से बाल, गोरुओ खाई लें। चल लगावा। अम्मा कुल काम हमई बहरे कई देही, अउ उनका छोटका के अंदर अंदर करवई। चला लगावा, हम बाल देत हई ना, तू उठा त। रिपोर्टिये चोराई ले। रिपोर्टिये धई लेत हई। जानत है ना छोटकी पढ़ी लिखी हवई। तू लगाई दे, हम फट से बाल ले। चल। नहीं त का गड़िये खड़ी कई दे क्या वहरिया? हाँ, गड़िये ओहर लगाई, नहीं त कहीं कहाँ गए रहन। हे भगवान। मतलब हमार शक सही निकला। तौने पे अम्मा हमेशा हमें ताना मारिन, कहाँ कहाँ नाय देखाइन, ओझौ कहे ई लेब ऊ लेब, झोटा नोचे समार दवाई पियाइन दुनिया भरे का। होवइयो रहे तबहु इतनी दवाई पियाइन आइन कि बच्चेदानी हमार गलि गई होए। खैर छोड़ा। हाँ सैया, आवा लगाई दी कोयरवा। तू लगावा, हम बाल ले फट से। ठीक बा। गड़सवो नाय फरका बा। ना, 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 अम्मा के ना बताउब, दीदी के कमी ना, भैया के कमी बा। नाहीं त बूढ़ा दीदी के माने लगी, हमें ना मानिहीं। ए दीदी, तोहरे अम्मा के फोन आई बा। अरे छोटका, हाथे में साबुन लाग बा, हम ना बतियाब। ए दीदी, रहे दी, बर्तन सर्तन बादे में माजू ला, पहिले बतियाइ ले। अम्मा बिगड़िहीं, जाए दे, रख दे, बाद में बतिया लेब। मम्मी, बाद में बतियाब, रख दे। बतिया ले दीदी, बादे में माज लू ने। जरूरी का? रुका, अच्छा बतियाइ ले। हाँ मम्मी, पा लागी। ठीक बा। नाही, ओझवा के फोन त नाही आए रहा। जाए दे मम्मी, तू ओझा फोझा के चक्कर में जिन रहा, बहुत जल्दी तोहरे बिटिया के लड़किया होइ जाए। दवाई करत है इन्हें अच्छे से, तू चिंता जिन करा। हे अम्मा, का ओने बरे? कहू बर्तन माजे के ना, हाँ। फोन में बतियात हइन। बर्तन माजत हइन, फोने बतियावा करत हइन। त और का? उ जब देखा तब नैहरे फोन लगाए रहत है अपने माई से, कन्नी का रोज बतियात है। अब जात है इनका लतियाउब, रुका, हम निपट के आवत ही ना। जा मोटका माई, हमें देख के जरत रहू ना, अब खुनाबू तू, जा। नाही मम्मी, तू चिंता रचकेउ जिन कर, बहुत जल्दी उहूँ सोहर गवाई हूँ। हाँ, सब बढ़िया। अरे, फोने बात करत है, बर्तन माजत है तई, ई का होत है? माजत रहे मम्मी, उ तनी मम्मी के फोन आइ गे, बतियाई लागे। मम्मी से दिन भर बतियात रहत हू, अउ बर्तन माजे बैठी हऊ, का करता हुई? बर्तन माजत हइन, फोने बतियात हइन, मम्मी, मम्मी, कजनी का मम्मी के पीही लइके खबर लेही, तोहे तो मार के लइ जाए, पहुँचाइ दे। बर्तन माजत हइन त नैहरे फोन लगा के बतियात हइन, यहाँ बर्तन माजे बैठी हऊ, फोने बतियाई। बर्तन माजे बैठी हइन, आई हइन, जुरुक्का बांध के इतना बड़ा, त फोने बतियात हइन। बड़ी शौकीन भई हऊ का? का अब अम्मा, केस मारत हऊ दीदी के? आ देखत नाहीं हऊ, बर्तन माजे बैठी हइन, फोने पर बतियात हइन। कहो दीदी, पहले माज लिया तू, तब बतलान होतू तू। नाहीं, नैहरे फोन लगाए के बर्तन माजे बैठी हइन। एके बहाना करत हइन, खाली बर्तन माजत हइन। ये आई हइन हमार काम करइ। इनका लेके खूँटा पूजब हम। का जानी का करी हुई ये। एक काम ढंग से नाहीं करते, तबही कोर बालत रही, आधा छोड़ देस। बनना पीटत रही, पूरा पीटत रही, उहउ नाहीं पीटेस, आधा छोड़ देस। रुक जा अम्मा, माज लेत हई। माज लेत हई, लतिया देब धइ के सही होइ जाबू, ना चली जाबू अपने नैहरे। जाने कि ना, यहाँ रहे के ना जरूरत बा। नाही मम्मी, हम नैहरे ना जाब। कैसे ना जाबू? चला, चले के परे, हम तो घर राय ले चलब, ले चलब, पहुँचाई आऊ। चल, नहीं लतियउबो करब हम सब। चल, कैसे ना जाबे? चल, आज तो का हम लतियाइन के रहबे, त ऐसे हमसे जबान लड़ाउबे, हाँ? हमसे जबान लड़ावत है? दीदी के। हाँ? करे? बोल, जबान लड़ाउबे हमसे? ए अम्मा, काहे मारत हऊ दीदी के? कैसन मारत हऊ हमरे मेहरारू के? काहे के ना मारी, हमसे जबान लड़ाए? का क्यों रानी? बोल, जबान लड़ाउबे तई हमसे? बता। अम्मा, जा। बता। आज एका मारबे करबे हम। झोटा पार के कल जे पहुँचाई आऊँ। का भवा रानी? का भा? बोल, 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 जबान लड़ाउबे हमसे तई आज के बाद? हमसे बतावा ना, का भवा? का भवा? तोहेन त अइसन बटबे के तबे ती बौराइन बे। बोल, हमसे जबान लड़ाउबे तई आज से? बताओ। का बतिया हो? बताओ। हमसे बतावा ना। का बतिया है? हमरे सामने जिन मारे। इस पूछते का है ना, हमसे जबान लड़ावत है। अगर इतना ही दिक्कत बा, बताई दे, हम अपने मेहरारू के लेके अलगे हो जाबे। हाँ, तहिन तो कुल मनई बढ़ा है एकर। अपन बनाई खियाई, खियाई, बनाई खियाई ही। एक बाजू ठाट लेके हम का करब, एकर रखब का? बियाह हम के है, सात फेरा हम लेके रहब ना के, तू सब साथ ना देत हऊ त हम देबै, हम अपन लेके रहब, काहे छोड़ आऊ? हम जिंदगी भर ना चाहब ना, का करब इनका लेके हम, हमें ना चाहिए। इनके लड़के फड़के होता ही नहीं, न करनी का करब हम, बाँस ठाट लेके बान्हब इनका खूँटा। बाँस ठाट, बाँस ठाट जिन बोल मम्मी, दिक्कत हमरे में बाटे, इनके में नाय। हम गा रहे चिंगारू डॉक्टर देखाए है, वो हमें बताए ना कि तू नशा पत्ती जिन करे, नहीं तोरे ऐसे लड़कियाँ ना होई। अरे भगवान हो। चला उठा तू, रह दिया जिन बैठा, उठा। अरे नाही दुलहिन, हमें माफ कइ दे, हमें ना जानत रहे। इतना हम तोहे नीमिक पाती, जहर माहुर कुल पियाए, इतना कामो करवाए, इतना अपमान करे, हे भगवान, हमें पता ही ना रहा। मगर ऐसे माने हो जैसे का मानत रहे त ये माफ कइ दे। तब ले पता नहीं का होते, हम अच्छे से देखाए होइत, दवाई दर्पण करे होइत, भा होते तोहरे लड़के। चला रहाई दे, काले हम ना जानत रहे हमरे लड़के में खराबी, हम तोहर कितना सासत करें। जाए तो चला उठे। अम्मा तो पहले ही कहत रहे ना, एक दइये से एक चेकअप कराई दे, कहत रहू नाही, हमरे बेटवा के अंदर कुछ दिक्कत नाही ने। ये हम गलती करे ना, अपने के ना देखे तोहई इतना शासन देई ना, मारे गरिया कुल करे। माफ कइ दू दुलहिन हमें। नाही अम्मा नाही, तू हमसे बड़ी हो, तोहई हम का हमरे बहुत अफसोस बा इस बात के, जितना हम सासत करे तोहार। 8 साल होइ गया, अब तक हमरे कहिए लड़के रहा। अम्मा का हमरे लड़के नाही ने तो हमका तकलीफ नाही होता? का इनका तकलीफ नाही होता? हम सब खुदे चाहित है, छोटका के लड़के लेबै त हाथे से छोड़ लेही, कहीं हमार लड़के द, हमें ना तकलीफ होता, चाहे जवन मेहरारू रही, जब तक उनकर गलती होइ गई, माफ कइ दे। माफ का कइ दे छोटका? हर एक मेहरारू चाहत है कि ओकर कोख भरई। चल उठ। जाए दे, हमसे गलती होइ गई, हम सब ना जानत रहे, तोहार इतना अपमान किए। चला घरे, उठे। ऐसा नहीं करे चाहत रहा हमें सब। तोहूँ इतना छोट होइ कि बनबिच्छी ऐस बोलत रहू, सुनाई देत रहू। हम बोली त बोली एक पदे से तोहूँ ओही में लग गए रहू। एक बेटवा का बियाह गया, बियाह गया, हमरे पतोहू के इतना अपमान करू। चला दुलहिन, चला घरे। छोटका। हाँ दीदी। बुरा न माना तो तोहसे एक बात कही। हाँ दीदी। दे तू तोहार लड़कवा खेलाए लेत रची। चला दीदी, खेलाई ले। चला। दे दू लड़किया, काहे के ना खेलाए? तोहूँ सब गजब बाटू है।